लाओ चली जल्दी जल्दी बर्तन वर्तन माज ली, त फिर और दूसर काम धंधा करी। हे बड़की जिज्जी। आओ बहिनी, बैठो। आज बड़की जिज्जी सूखेन सूखे बर्तन माजत हियो? कुछ समझेन नाई ललका। अरे बड़की जिज्जी, कुछ गौतिउ बजौतिउ, तहार गाना सुने खरती यही तोहरे दुआरे पर की रोज हम गोबर लइके जाइत है पाथे खरती। एक झोंक तहार गाना हम रोज सुनिन के जाइत है। ए भगतिउ बहिनी, तुहू जस कहत हेउ। हे बड़की जिज्जी, सुनाए देतू गनवा, सुन लीत गनवा जाइत, हमरो काम धंधा सुफल होइ जात करित धरित। हे भौजी जुग जुग जिए तोरे ललना, हे भौजी जुग जुग जिए तोरे ललना। हे ननदो बोला तू का लेबू मंगेना। हे ननदो बोला तू का लेबू मंगेना। हे भौजी जुग जुग जिए तोरे ललना। साड़ी न लेबे भौजी लहंगा न लियबे, साड़ी न लेबे भौजी लहंगा न लियबे। हे भौजी हमें लेबे सोने वाला कंगेना, हे भौजी हमें लेबे सोने वाला कंगेना। हम लेबे हे भौजी सोने वाला कंगना। साड़ी हम देबे ननदो लहंगा हम दियबे, साड़ी हम देबे ननदो लहंगा हम दियबे। ना दियबे हे ननदो सोने वाला कंगेना, ना दियबे हे ननदो सोने वाला कंगेना। हम लेबे हे भौजी सोने वाला कंगेना, हम लेबे हे भौजी सोने वाला कंगेना। हे भौजी जुग जुग जिए तोरा ललना। बड़की जिज्जी, बहुत नीक गाना सुनाई, एकदम मौज आइगे मौज। बहिनी, धान वान कटेला कि नाही अबहीं? नाही हमार बड़की जिज्जी, अभी धान वान कटत नाही बाटे, खाली सहादा खरती तैयार भे बा, वह एक एक दुइ दू बोझ आवत है, अभी पूरा पाक नाही है कि खेतवा काट के गिराए दिए। बस बड़कई जिज्जी, दुइ चार दिन के और कसर है, दुइ चार दिन मा काटे लायक होइ जाए धान अब। हाँ, सही है कहत हिउ ललका, अबहीं हमरो नाई धनवा काटे लायक तैयार भय बाय। बस वह खाली भैंसियन खरती चारा पानी करती, एक एक बोझ सहादा करती आवत है, अभी बस काट के झुरवावे लायक नाई भय बाटे। देखा ई, यस नानी बैठ के पंचायत करत ही, पंचायत कई के दिन बितावे में ही आगे ही। चलो खाना निकाल के दियो हमें, हम खाई, भूख हमरे बहुत जोर लाग है नानी। हम चलित है बड़की जिज्जी, माज लियो बर्तन वर्तन। सुनियो मोटको कि नाही, बर्तन वर्तन माजू बाद में हिया। चलो हमें खाना निकाल के हमरे बिटिया कहिया दे दियो, भूख बहुत जोर लागी है। सासू अम्मा, हमें बर्तनवा माज लिए दियो, बच्ची हई तो खनवा निकरवाई लियो, निकाल के खाई लियो जाओ दोनों जनी, बच्ची नहाए धोए तो हई। ए भौजी, हम नंद रानी हन तो हमें नंद रानी की नाईं तो रह दियो। घर के पतोह तू हो तो तू काम धंधा करे के चाही कि हमें करे के चाही? और हमें आज के बाद अढ़ऊ अढ़ऊ ना। अरे वाह, हमार बिटिया कितना समझदार होई गए। सुन लिहू नानी, चलो पहले हमें खाना निकाल के दे दो, हमरे सब खाई तब आऊ बर्तन बाद मा माजू। इन्हें देखो, यतरा इनकी हिम्मत होई गई, हमें काम अढ़ावे लागे। अच्छा चलो निकाल दे, खाई लो दोनों जनी, हाथ धोए ली आई थई। देखत हो, महतारी धियो एकदम से हमें परेशान कई के धई देहे ही। मार सहित के बनाई के धई दियन, इतनी बड़ी होई गई, सयान होई गई ही, अपनो निकाल के खाना खा लिए, अपने महतारियों कहिया दे दिए, लेकिन नाही, चली आई इतनी दूर की चलो हमें खाना दे दियो। अब बर्तन माजत रहन, अब बर्तन माजब छोड़ के हाथ धोई के चली इन्हें खाना निकाल के दे, तो इनके महतारी धियो खाना खाए, तो फिर हम आई बर्तन माजी। अबहीं तक तू यहीं खड़ी है यो? अरे चलो बहिनी, आई थे, निकारी थे खनवा। केतरा दिया लागत है खाना निकारे में हिया? खनवा बनवे तो नहीं लागी मोटको? न जनी काव करे लागी मोटको घर में बैठ के। हलो लियो खाना, लावत तो रहन, मार आफत मचाए हो दोनों जनी बैठ के। ई का बनाए के धरी हो मोटको? का बनाए के धरी है? ई रोजे रोज पैता भात बनाए के धई देतू तोहर जीव नहीं उबियत। अरे कोहड़ा थरा रहा बनाए डारे होतू, लौकी फरा रहा छपरा पहियर, करेला रहा, उ कुल तूर के बनाए डारे होतू। रोज रोज ऐसा पैता भात चुराई के धई देतू, आसान पावत हो तू, तोहर जीव नहीं उबियात मोटको। कहाँ जात है बिना जवाब देहे? आज के बाद मोटका भौजी ई दाल भात चुराई के धरियो ना, नहीं तोहरेन ऊपर उठा के बहाई दे, तू ही एका खाइयो। बढ़िया बढ़िया भौजी रोज अलग अलग खाना बनावा करो, हर चीज अलग अलग बने चाहिए, हर आइटम के, ई नाई कि एक चीज रोज बनाए बनाए धई दिन करो। कहाँ जात हो मोटका? सुनी लियो तब जाओ, बर्तन माज के और कपड़ा छांट के फैलाए दियो और घर द्वार बहार के गोबर लेके अच्छे से लीप डारो। तार मौसी सास आवत ही, ती जोन माछी भिन्न भिन्न करत है ना, ई मेरे घर द्वार नहीं चाहिए, एकदम साफ सुथरा कइ दियो मोटका। घर द्वार बहार के एकदम चिकन मुकन कइ के कइ दियो। हमार मौसी यस तस नहीं, बड़ी भिनिक्का है, बहुत कमी निकारत ही, तो एकदम साफ सुथरा घर द्वार चाही। चलो खाई लियो अम्मा, भूख लागी बाटे, जौन मिला तौन मिलबे कीनब। हाँ बच्ची, चलो खाई लियो, अब देहे ही दाल भात उसिन के तो खाही के परे, उपास ले पतोहिया के जूठे भला। लाओ जल्दी जल्दी झाड़ू मारी ली, झाड़ू मारि के पूरा घर आपन लीप सइत के धई देई बहिनी। हमरे मौसी सासु बहुत सीधी बाटी, उनके स्वभाव हमें बहुत अच्छा लागत है। अगर वे हमरे घरे महीना दुई महीना रहई तो उनसे हमार जीव तनिको नहीं उबियाए। अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में, इस अंगने में मेरे सासू का आना, फिसला पैर गिरी धमाधम, नीचे सास ऊपर हम, रोए सासु हंसे हम। अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। इस अंगने में मेरे ननदी का आना, फिसला पैर गिरी धमाधम, नीचे ननद ऊपर हम, रोए ननद हंसे हम। अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। ई हम्मे देख के गाना गाए जात ही मोटका भैंसियो? नंदी गिरे धमाधम, रोई हम हंसो तुम। आय, ई कौन गाना हुआ गाए जात ही तू? फटाफट घर द्वार बहार के और लीप सैत के, कपड़ा हमार छाट के फैलाए ही झुराए के बाय, ओका उतार के प्रेस कइके धई दियो। कान खोल के सुन लियो मटको, दोबारा इहे बात हमें ना कहे के पड़े। इतनी बड़ी होई गई बच्ची, अब तू ये तरह काम धंधा करे लायक नाई बाटू। अबही पूरा घर बहारे के पड़ा है, जाला बाला झारे के पड़ा है, दुआरा महारा कुल लीपे सैते के पड़ा है, और तो हमें काम है। अब छाट के फैलाए देहे ही, आपन कपड़ा उतार के प्रेस कइके धई दियो। अब इतनी बड़ी होई गो, बिहान का तहर बियाह गोन हुए, अपने घरे जाबू, तो हुआँ तहर के काम धंधा करे? तहर महतारी तोरे साथे नौकरानी भेजी है का? सारा दिन तू फोनवा में चिपकी रहत हिउ, ओकरे खरती तू लड़िका नाई बाटिउ, और काम धंधा करे के होते तू लड़िका हइउ। अरे ई का करत हिउ ननद रानी? हमार बरवा काहे पकड़ के उखारत हिउ? हमार बरवा उखाड़ लेबू तू? छोड़ो हमार बरवा, छोड़ो ई। काव कहिउ तू? फिर से कहो तो। तहार बरवा पकड़ के बे गिन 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 कइके भननाए देब तोहे कि तो जितना भर कही उतना भर काम करा करो। हम काम धंधा करबे? हमार भैया तुहे का करे खरती लइके आए हैं? बैठ के खाए खरती लइके आए हैं हथियो? फटाफट कपड़ा प्रेस कइके हमार धई दियो, बताए देत हई। छोड़ दियो, छोड़ दियो हमार बरवा, जौन जौन कहत हो तौन तौन सब कइ देबे। अबे तहार पहले कपड़ा प्रेस कइके धई देब। छोड़ दियो ननद रानी हमार बरवा, छोड़ दियो। जाए थी मोटका भैंसियो, फटाफट प्रेस कइके हमार कपड़ा हमरे रूम महिया पहुँच जाए के चाही। का करी बहिनी, हमार तो इतना दिमाग खराब है, हमरे तो कुछ समझ महिया नाई आवत। केउ केउ सास नंदी इतना डाइन मिल जात ही कि पूछो भर ना, और हमार सास नंदी इतना डाइन मिल गए ही कि बतावे भरे के नाई बा। एक काम खतम नाई होत, एक काम बढ़े रहती, एक काम खतम नाई भय रहत, एक काम बढ़े नाई रहती। अब इतना बड़ी जवान जिहिल भय बाटी, एक ठो काम धंधा नाई कइ पउती, आपन कपड़ा नाई प्रेस कइके धइ पउती, इतना परेशान कइके हमार जीव बियाग धइ दे ही कि कहे भरे के नाई है। सारा दिन काम करत करत इतना थक जाइत है, उबियाए जाइत है, यह मन कहत है कि कहूँ जाई चुप्पे से वली के सोई जाई। वह वाली कहावत है, उठो बूढ़ा सांस लियो, चकिया छोड़ो काढ़ लियो। लेकिन इनके दोनों डैनियन के मिला को घड़ी हमें आराम करे मिले तब तो आराम कइ लियब। आज तक तो हम अपने आदमी से कुछू नहीं बोलेन, लेकिन आज उनसे आवे दियो, ई सारी बात उनसे हम बताइत है। जब से बियाह कइके हमें घर में आइन, 5 साल के दिन बीत गई, रकत के आज हमार सास नंद रवाए हमें धई देहे ही। अभी तक कहत रहन, "जाए दियो, जाए दियो," उनसे नाई कहत रहन, लेकिन अब पानी सर से ऊपर चला गए। आज ये हमरे ऊपर हाथो उठाए ली, तो आज बगैर उनसे बताए हम रहब नाई, चाहे जौन हुए। का भे बहिनी, अभी संझा होई गए, हमार बेटउआ अभी तक घरे नहीं आए। अम्मा हो, अम्मा, हे अम्मा। का हुए बिटिया? हे अम्मा, भैया नहीं आए अबहीं, भैया से चाट मंगाए रहेन। अभी कहाँ आए भैया बच्ची? आई गयो भैया, तोरे इंतजारे करत रहेन। लियो बच्ची, तोरे खरती चाट बनवा के लेके आई ही दुई दोना। एक दोना तू अपना खाई लो, एक दोना अपने भौजी कहिया दे दिहू, उन्हों कहिया बहुत पसंद है चाट। ठीक है भैया, लेके जाई थी भीतरा, एक दोना हम अपना खा ली थे, एक दोना भौजी कहिया दे दी थे। आज कैसे देर होई गए बेटवा कामे पर से आवे मा? हाँ अम्मा, आवे महिया देर होई गए। का करी, ठेकेदारवा पैसवे नहीं देत रहा, मांगत रहेन, वही महिया लड़ाई झगड़ा होई गए। फिर बाद महिया कही सुना भय तब दिहिस पैसा। कहा यार दिवाली आवत बा, पैसा कौड़ी के हमें खर्चा है, दिवाली बाद हम दियब पैसा। तो हमरे सब कहन कि नाही भाई, तुहे दिवलिया महिया पैसा खर्चा बा, तो का हमरे सबका नहीं खर्चा बा? तब कहा सुनी भाई, तब फिर दिहिस पैसा, तब आपन आयन लेके। अच्छा ठीक है अम्मा, भूख बहुत जोर हमरे लाग है, जाई गोड़ हाथ धोए आई, फिर हमहू खाना पीना खाई पी। का बताई बहिनी, अक्को तो हमरे समझे महिया नाई आवत। एकदम से यह घर मा हम परेशान होई गए हन। अपने मर्दे से अपने सास नंद के करतूत बताई कि ना बताई? अगर इनसे बताई तो पता नहीं अपने महतारी बहिन के खिलाफ सुन पावे कि ना सुन पावे। लेकिन का करी हम, बतावे के तो पड़बे करे, बिना बताए थोड़ी छुट्टी बा। दिन को दिन इनके सबके ई अत्याचार बढ़ते जात बाटे, तो बतोही के पड़े हम्मे, चाहे वह माने या ना माने। चाट भेजवाए रहन तोरे खरती, खायो कि नाई खायो? आज बहुत मस्त, बहुत बढ़िया, एकदम तीत तलख तोरे खरती चाट बनवाई के हम भेजवाए रहन कि हमरे मलकिन के यहाँ चाट पसंद है, तो लाओ एकदम मस्त चाट चटाकेदार बनाई के यही नाता लइके आए रहन हम। चाट? चाट नहीं, चाउमीन। हियाँ केउ नहीं लइके आए चाट फाट। चाट बनवाए के लइके आए रहन दुई पत्ता, एक पत्ता तोरे खरती, एक अपने बहिन खरती। और कहेन अपने बहिन से कि जाके एक पत्ता तू अपना खाई लो, एक ठो अपने भौजी के दे दियो। और कहिस जाइत है घरा में हियाँ लइके अब्बे भौजी के दे देब, अपना खाई लेब। तो एकर मतलब उ तुहे नाई दिहिस, दोनों पत्तवा अपने खाई गए। अपने खाई लिही होइहैं, हमें तो एको नहीं दिही। अगर हमरे बात के कहा नहीं विश्वास हुआ तो सामने चलो पुछाई देई। कहिस है कि लइ जाई के घरा में ही एक ठो भौजी के दीत है, एक ठो अपना खाई लीत है, लेकिन खाओ पिए में ही इतना घपलाबाजी करत है। अरे खाही पिए महिया नाही, कामो धंधा महिया यतरा परेशान करत ही महतारी धियो कि तुहसे का बताई हम। जैसे तू ड्यूटी चला जात हो, जुरते ही इतना ये सब जनी आए आए हमसे कहिहैं, एक काम छोड़ दूसर, दूसर काम छोड़ तीसर, तीसर काम छोड़ चौथ, पूरा नाई होत काम पर काम हमें गिनाए रहत ही। एक घड़ी का मजाल हुआ कि हम खड़ी होई जाई, आराम कई ली, ये तरह हमें परेशान करत ही तहार महतारी बहिन। अच्छा चलो, कौनो बात नहीं है, वो सास हुए बूढ़ी हैं, ये नंद हुए जवान जिट्ठी बाटी, तो इन्हें तो हमरे साथे लाग बाज के काम धंधा कराई लिए के चाही। चलो, कामो धंधा ना करे तो कौनो बात ही नहीं बा, ये तरह हमें परेशान तो नहीं करे के चाही। इनके कपड़ा छांट के फैलाई, इनके कपड़ा प्रेस करी, कई इतरो नहीं कह सकती। झाड़ू पोछा बर्तन घर में के सारा काम धंधा करी, बहरे चार चार ठू भैंस बाटी वका करी, बहरे से सहादा लाई वका पीटी झारी, सारा दिन रात हम काम धंधा कई के परेशान रहित है और ये सब जनी ई मेर हमें परेशान करत ही। अई काम धंधा के तो बात ही छोड़ो, जौन तहार बहिन बाटी, वह आज हमार झोटा पकड़ के एक घंटा भर उखारे रही। कहत रही, "ये झोटा मटको पकड़ के गनगनाई के तुहें बहाए दियब, अगर हमार कपड़ा प्रेस कई के हमरे रूम में हियाँ नाई पहुँचे तो।" जब से बियाह कई के तोरे घर में आए नी, तब से तहार महतारी बहिन उबियाए दिही हम्मे। नाई बतावत रहन, नाई बतावत रहन, कहन जाए दियो, लेकिन अब पानी सर से ऊपर होई गए, तो हमें बतोही के पड़ा। अब तोहरे घर से हम कचाई गए ही, अब हमें तोहरे घरे नाई रहे के है, हमें हमरे नैहरे पठाई दियो। अब आजे के देखो, आजे हमार झोटा पकड़ के उखाड़ ले रही, अब इतना इनके हिम्मत बढ़ी गए। तो ई सब बात तू आज हमें बतावत हो, अबही तक हमसे तू नाई बताए पाए रहो, तो तुहे नैहरे जाए के कोनो जरूरत नाई है और ना तुहे कोनो काम धंधा करे के है। तू चुपाई मार के बैठो, सारा हम देख लीत है अब। तो ई सब तू बात आज हमसे बताई है, अभी तक नाई हमसे बताए पाए रहो, तो ठीक है, आज हम ड्यूटी नाई जाब। आज सुबेरे से लेके संझा तक सारा काम वही अपने बहिन से करवाइब। तुहे कोनो काम करे के जरूरत नाई है, तू चुपाई मार के बैठी रहो। दिन भर ये सब जनी हमरे मेहरारू के यहाँ परेशान करत ही, टार्चर करत ही और हमरे सामने ड्रामा करत ही हमार महतारी। अबही तक तू हमसे बतइबे नाई किहू, नहीं इतना दुख परेशानी तू थोड़ो झेलती हो, तो टेंशन ना लियो, आराम से तू सोई जाओ। सुबेरे हम सोए के उठब, सारा काम इन्हीं सबसे कराइब और ड्यूटी नाई जाब, सब हम देख लेब। एक्के बार महिया तू समझ गयो। हम तो सोचे रहन तू अपने महतारी बहिन के बुराई मनबे नाई करबो, लेकिन एक्के नाई बताएन तू मान गयो हमार बात। थोड़े थोड़े हमरो समझ में ही आवत रहा, लेकिन तू कुछ कहते नाई रहो तो यही मारे हम चुपाई मारे रहन। लेकिन आज तहार जब झोटा पकड़ के वो उखाड़ ली तो पानी सर से ऊपर होई गए, तो आज हम उन्हें सबक सिखाइन के अब रहब। तो चलो हाँ, अब काल हमार सास बने के टाइम I गए। अब सास बने पतोह, अब पतोह बने सास। बिटिया, ए बिटिया, उठी जा, सबेर होई गए। का सबेरे सबेरे जगाई के नींद खराब के दिहू अम्मा? रात भर मसा काटत है, उहई नहीं लागत। सबेरे में ठंडी ठंडी बयार चलत है तो नींद आवत है, और तू जगाए दिहू हम्मे। जा बिटिया, बरस मंजन कई लियो, अब पतोहिया बनावत हुए खाए पी लीन जाए। सबेरे सबेरे खाए पी लीन करो, तनिका तंदुरुस्ती आई जाए, मार कमजोर हुअन जाती हो। अच्छा ठीक है अम्मा, जाइत है। जब तक दतुइन कई के आई हम, तब तक नाश्ता मंगाए लियो। पतोहिया, हे पतोहिया, पतोहिया, हे पतोहिया, अरे नाश्ता पानी ले आओ, कब से दतुइन कई के बैठी है खटिया पहियर। पतोहिया, जा चाय नाश्ता बनाए लाओ। हाँ सासू अम्मा, नहाए धोए के आई गएन। हाँ पतोहिया, नहाए धोए के आई गए तो जाओ चाय नाश्ता बनाए लाओ, हमार बिटिया दतुइन मंजन कई के आवत हुए। कहाँ है चाय नाश्ता? लाओ दियो, दतुइन मंजन कई के आई गएन। जा बच्ची, चाय बनाए लाओ, चार कप चाय बनाए लाओ, एक हमरे संती, एक भौजी संती, एक अम्मक संती, एक आपन संती, और चाय के साथे ही परेठा बनाए लाओ, उहो चाय के साथे नाश्ता कइ लीन जाए। जाओ जल्दी बनाए के लेके आओ बच्ची। जाओ बच्ची, सबके खरती चाय बनाए लाओ, भैया तहर कहत है, और परेठा बनाए लाओ उस नाश्ता में हियाँ। अरे ई का कहत ही अम्मा, तुम मना नहीं कह सकतू कोनो न कोनो बहाना लगाई के? समझा कर बिटिया, मना नाई कह सका जात भैया के सामने। भौजैया कहिया तोरे नाई कुछ अढ़े सका जात, काहे से भैया तोहार कमात धमात है, तो भैया जौन कहिहैं ही वही करक परे। जब भैया चला जइहैं तब चाहे जौन किहो। का खुसुर फुसुर करत हियो? जाओ चाय नाश्ता बना के लेके आओ, सबका दियो, और एकरे बाद में यहाँ जाए के घर के सारा काम धंधा करो, तब फिर तुम्हें पता चले। इतनी बड़ी होई गई, तुम्हें काम धंधा नहीं करे के चाही, खाली दूसरे ने कहीं आर्डर लगावत हियो। आज तो हमरे नंद रानी कहिया मजा आइ जाए। जौन महतारी धियो बैठे बैठे रोज हुकुम डलावत रही, हमें काम पर काम अढ़ावत रही, परेशान करत रही ना, नंद रानी बन के, ई सास बन के, आज इन्हें सबका पता चल जाए कि घर के कैसे काम पूरा होत है। आज एक दिन ये पतोह के जगह, भौजाई के जगह लइके देखें, तब इनका आँख खुले कि कैसे काम होत है। जाइत है भैया, बनाए के लइके आइत है। जा पतोहिया, तुहू तनिका बिटिया के मदद करवाए लियो। जाए दियो, काम धंधा वहू कहिया अकेले करे दियो अम्मा, कल का ऊ ससुरे जाए तो के ओकर काम धंधा करे? ई लागत है मोटकी भैंसिया ई ना, कल रात महिया हमरे बेटवा के कान भर दिहिस, तब ई खटिया चढ़ के बैठी हैं, हमार माई हुए माई, हमार सास बन के बैठी हैं कल मुहियो।